का? का कहा था? बुढ़ऊ। सुरती रोज आवत है, बना के आवत है, ओकरे बाद आए पैकवा का कहती है। ए, काम करा। हे। कौने मड़ैया में जाई खटिया पे सूते, लागत बाटे एतना ठंडा, खाई मीट मछरी अंडा तबउ लागे ठंडा हो, ठंडा हो। कौने मड़ैया में जाई खटिया पे सूते, लागत बाटे एतना ठंडा, खाई मीट मछरी अंडा ए बुढ़ऊ, यहाँ का करत है? सुरतिया मऊ दा तनी। सरऊ आ गया मंगता सारे, जब देखा कुछ न कुछ आने पहुँचा रही हैं, पागल सारे। ए बुढ़ऊ। ले नहीं तो पचे न, ले ले थोड़ के, ले थोड़ का ही ले, और धर, और धर अम्मा। अरे। रुक, सारे पागल, इतना खाते। अरे बुढ़ऊ, ए बुढ़ऊ। हाँ। आ ते अपन टंगरिया देता ना, चली तई इन्हन उन्हन काट ली, ठंडी में बहुत जाड़ा लगत है ना। का? जाड़ा लगत है। अरे सरऊ, हमरी की नाई 60 साल के पुरनिया होइ गया है, जौन तोहरे जाड़ा लागत है, हाँ? हमरे लागे तो ठीक है, तोहरे कैसे लागत रे? जवान खून है, वहीं दौड़े घूमे के चाहे तो तपनी काटे जात है। घरों वाले तपिहैं ना। तपिहैं तो हम तोहे टेंगारी ना देब, हम खुदे या जात है जोगाड़ लगाए, कतौ काटब कूटब थोड़ा बहुत के, का हम ऐसे बैठे रहब? दे जाई, हम काट के ले आवती, तोहू बिना थोड़ से ले आई। नाही, हम्मै ना चाहे तोहार। एक दिन लियाई के गए रहे सर, बोझ भर अपना लइके गए, दुई ठे डार दे दे, जैसे जना तो हम चूतिया है। दे देता ना। नाही, दे ना देता, जो हम जाते हैं, हम खुदे काटे। पागल कतौ के, जाई दूसरा से केहू से मांग ले, हम खुदे जाते हैं। अरे राम रे, चली देखी कतौ जंगले झाड़ी में कुछ हो। चला तू बतावत ही तो हमारा। अरे राम रे, टेंगरिया पता नहीं कहाँ कुल रख देन, चलते ये पतिये उतिये बटोरी। अरे राम रे, कवन हाउ बटोरत पाती, चली तनी देखी त। अरे राम रे राम, लागत हमार मलवा हो का। अरे बाप रे, आज काम बन जाए। अरे राम रे, आज तेरी का आज अकेले ही हमें। का हो? आ गया वहीं से। कब से आके बटोरत थी, कब से लखत थी, आवत हुआ, आवत हुआ, वहीं के तोहार बेला बा। हम्मै लखत रही का? हम्मै लखत रहू तू? हमेशा मुँह फुलाए रहबा, हमेशा मुँह फुलाए रहबा। इन्हें कहबा कि हाँ, खुशी से रही, सही से रही। उ जाने कि हम इनसे तनको प्यार नहीं करता, रहो के लोग सब का करेगी। हम कब मुँह फुलाए रहे थे? प्यार नहीं कर, प्यार हम बहुत तोसे करी थी जानू, तू ही ना कर तू खाली। हाँ, करत हो तो अकेले के मजा ना लेता, अकेले रहा तब कुछ ना कर दे। अरे राम, तब ई नाई हम धाई लाई तो है। जिन पकड़ चला, हाँ, हम लोग गुस्सा लाग गए। नहीं, बहुत प्यार करी थी तू है। ये तो अपनी बटोरे उठा चला। तू तो अपनी बटोरे आई हो का? हमहू आए हुए बटोरे, चला पहले प्यार कर लेवा जाए तब जानू। तू यह का करता? हैं? तू यह का करता? और कुछ ना, तू हमें पकड़त रहा। तू ही तो कहू है ना, प्यार करी थे। हाँ, तो क्या हम ना कहे है? हाँ। हम सोचे हमारा आदमिया है। अरे, तो तोहर छिनरपन जाए ना छिपे तो, काहे तो छिनरपन जाए ना। नहीं, हम एक बात कही, हम तोसे बहुत प्यार करी थे जानू। आज प्यार कइला हमसे, ए, हमसे क्या हो, क्या करता? क्या करता? हैं? तो छिनरपन जाए, तो कहबे का छिनरा बूढ़ा, छिनरा बूढ़ा, छिनरपन जाए ना। तू ही तो कहत रहो प्यार करी थे हम तोसे बहुत। तुमके कहे हैं, तुमके कहे हैं, तुमके कहे हैं। क्या करत है? बुढ़ाए के ना, अबहीं तक उनका जवानी बढ़बे की है। अरे राम रे, इतना मारे से ही हम तो सोची हम ही के प्यार करत है, लेकिन वो केहू और के लागत प्यार करत रही। अरे राम रे, चली हर ओरी कुछ तोड़ ले, इन्हें लकड़ी लेके चली। चला, दे हमें टंगरी दे दे। बुढ़वा से मांगे टंगरिया, दिहेस ना सरवा। एक ले। मांग लेके आवत है। अरे, एक से हो जाई काम ना। अच्छा, ले, एके त ना बोटी बोटी काट ना, इतना इतना काट, आधा आधा करके ना, हम वहाँ से ना लकड़ी उकड़ी बीन उन के आवत है, ठीक है, तोड़ के पेड़न से। उधर जाता है, इधर अब लड़ीवा सियार आ गया, हम काट अरे, कुछ ना है, चलते कर, हम आवत ही, चलो। इतना मोट हमसे कैसे कटे ठंडी में? अरे मारी, हथवा में झनझनात है। कैसे काटी? ऐसे नाही, ऐसे। कब तक कटे इतना मोट? कब तक? माने अपना इतना चालाक हन, चला गन बीने, हमें इतना मोट के थमाए देन, काटा। अरे वाह भगवान वाह, कुल परी लागत है जंगल में हमें बीने भेज देहे हैं आज। हाँ, भुनभुना जिन, काटा, हमरे हाथ में झलका पड़ गया कि नहीं? कब से काटत रही, हमसे काटत तो नहीं बात है। तू हम्मे के पहिले बुलाए होतू त हम आज कटवाई न देहे होइत। तो केथा बिन तू कहा कि हम जात है बीने और तू काटा, तुम्हें ना समझ में आता, इतना मोट हमसे कटे कि नहीं? काटत काटत एकदम हाथ में झलका कर दिया। काहे रिसियात हो? चलो पहिले प्यार कई जाए तब काटा जाए ना। घरे प्यार के ना घाता, तो जंगलों में प्यार करे के बाटे। अब वहीं इसका हुआ देख लेता। चला इधर आ, तू काटा जल्दी। कब हम घरे प्यार करी थे? घरे प्यार नहीं करता, तू क्या करत हो? ओए, ते चला आज यही जंगल में कई जाए प्यार ना। बुढ़ऊ, तू? तो के के कहत रह तू? हम सोची हमरे वो हन, तू कब आई? हम, यानी कि तू कुल ही हमसे बकवास करा है? नहीं, सही बताई, हम तोहसे बहुत प्यार करी थे सही में। आ गया है, इतना बड़ा कपारे पे लाद लेहे हा। हे, एक बुद्धिया हट गया का कुल? नहीं, बुद्धिया हट ना गए, सही कहे, बताई एक बात, हम तोहसे ना बहुत प्यार करी थे। का बुढ़ापा प्यार नहीं करते का? बुढ़ान मारल खात हैं, बुढ़ा बेर प्यार करी हैं। नहीं, नहीं, जब केहू से केहू बताए तब ना, हम केहू से बतइबे ना करब ना, त हमने प्यार करा जाए ना। बूढ़ा कहाँ गइन तोहार? बूढ़ा? उ ना, गइन अपने दाई दादा के यहाँ घूमे। उहाँ ना? उहाँ ना। हे देखा त, अब्बा उन्हीं के लगे भेज दे तुहू के, यही से। हाँ, पर तो बहुत चोख हौ, कटत होए ना, त हमहू काट ले, तोहू कटवाई देत है ना। चलो छोड़ा, हटा। कहाँ गया हो? ए देखा, आवा जल्दी से। के? सबर करा, सबर करा। अरे केहू और जिन बतावा, हमने दुनो जने काट के आधा आधा ले लेवा जाए। तूहू तापू, नहीं ते एक काम करा ना। तू हटा, अब्बे हमरे आ जाई तब तुम्हें बताई, हमें काटे दे, चला जाई यहाँ से। ए हर सुना, सुना हमार बतिया, हम कटवाई देत हई, तूहू तापू, हमहू तापब, दुनो जने। ए बुढ़ऊ, यहाँ तू का करत है, ई बतावा पहले। तै का करत है यार? भोसड़ी गाली नहीं के। बुढ़ऊ मरबा। टंगारी तोहार मांगे, तू हमें टंगारी ना दा, तू हमार टंगारी का आने आई के तू? पागल सारे, नहीं तो हम देखत है, बतियावत है ना। कहत हन कि हमसे चला प्यार करा ही जंगलवा में। अरे बुढ़ऊ, तू हमारे मेहरारू साथे इहे करबा? नाही पागल है का, ई कटवावत रहे हम, बच्ची काट काट उहे कहत रहे न बच्ची, हम ई कहत रहे कि काट के ले चला, हमहू तोरे घर आवा करब न, तापा करब, कम से कम न ठंडिया न लागे। मांगत रहे तब तो ना दे टंगरिया अपन। बच्ची बेंट टूट गया हो ना, तबई के नाते जाने। हम तो कही खाली गउँवा में जौन हो, गाँव के लड़किन मेहरारू तू छिनरा बुढ़वा बदनाम है, लेकिन तू हमरो मेहरारू ना छोड़ा, बतावा। अबे का करे है बतावा, हम कुछ ना करे, हम तो खाली टंगरिये मांगत रहे ना। हाँ, टंगरिये ना, बहुत कुछ मांगत रहा तू। का मांगत रहे? हम तो खाली टंगरिये कहे काटे बिना ना, इहे काटे बिना कहत रहे ना पेड़वा। का झूठ बोल? मेहरारू के ना छोड़ा बुढ़ऊ तू। पगले है का रे? रोज सरऊ आए के सुरती कहबा, बब्बा सुरती बना खियावा, और उल्टा सीधा हमें बोलत है। का? का कहत है? बुढ़ऊ। सुरती रोज आवत है, बना खियावा, कहत है, ओकरे बाद आए, पैसवा का कहत है। ए, एक काम करा। हे, सुना, सुना तू पहले। चुप रहो पहले, पहले चुप, पहले तू सुना, इनके हाथ से सुरती जिन चला जा। काहे? सुना, तू जा। इनके हाथ से तू सुरती खात है, ये हमहू जानत रहा तू सुरती खात है, लेकिन ये हागत हन गाड़ ना धोते हन, तू यहाँ से सुरती खात है, छी। हम देखे रहे एक दिन वहाँ। सही कहा था। करे सारे पागल है, जब खाई थे हम सुरती त ओसे का मतलब, अगर गांड ना धोई त का गंडिया में हथवा कहीं थोड़ी न पोछी थे, पागल सारे नहीं थे, हथवा साफ ही रहा था हमार। हथवा देखा कैसन बा, हथवा पियर पियर देखा। ते चुप, ते चुप रहो। तू तो आग तापी थे तब पियर पियर भाव, समझू? छी। बुढ़ऊ, तू जा घरे, तू चला जा घरे अब बुढ़ऊ। ए पतोहू, आज तोहरी के तापई आई ना। तू चला जा घरे, शांति से तू जा घरे। सरऊ बाद में हम बताई, हम तो जाते हैं। अपन चला, तोरे घरे आवत है। ला काटा। हम सोची तू चल ते जो, तो जो हम काट के लियावत अकेले, जो, जो।